हमार त करम फूट गए बाटे ये घर में बियाह कइके। कौनो सुख नहीं, दुनो बेरा। हे भौजी, तोरे सुनात नाइन का? कौनो ठेठी डाले के मारी ना सुनात है। मट्टी तेल डाल ला, काहे ठेठी डाल लू? का हौ, का बोलाऊ? बैठो बना। देखात नाइन हुआ हम तल के धरे हैं। बैठो जल्दी से बनवा और खीर बनत बा, कहे ने। और कुछ फरमाइश हो तो और सब्जी के बनाई द्या। अब तक खानवा ना बनाई भाई। तो बनवत है ना। दुई मनई खाना आधी रात बिताई देत हईन। बनवे खोले तब पता लगे, आज जौन डींगत हूँ हमरे लगे। हाँ, और जल्दी से बनाओ, हमरे भूख लागल, पकौड़ी बनी दे। बनवत है। आधी रात जिन बितवाई। जहर खाई ले, मर जाए, तोहर भूखिए मर जाए। और एक जनी हमरे वो हैं, उनका कौनो चीज नहीं, बस दुनियादारी का राजू कैसे यहाँ यही कुल करत रही, मेहरारू ये मर जाए करत करत, कौनो फर्क नहीं पड़े। बुढ़ऊ खीर खातन, बुढ़ौती मर जाता तब। दिमाग खराब कर दिए हैं, एक से एक मनई बाटेन। एक अनोखे के ननद का हईन, एकदम हद कइ दिए बाटेन, हे बनाई दे, हो बनाई दे, ऐसे कइ दे, वैसे कइ दे, मतलब नौकरानी लगी है, ई नहीं है, सब पर कइ कइ के देत रही और सुबह के थरी ठूस ठूस बस बैठे ही। कौनो दिक्कत ना, जाबू दूसरे घरे तो तुहू का पता लग जाए। ले पतोहिया। का रे? का बाबू? का रे? खास के घर के नहीं आवे के? अरे का जैसे हमरे टीवी भला का रे खास के आई? ना भैया, तो मोबाइल टीवी। हाँ, चाहे टीवी हो जाए, तुरंत निपुर जाए, तुरंत निपुर जाए, हमार को चला जाए। दूर हो जाए। का यहाँ? अरे दे देती हमरे। का दे दे? अरे भूख लगल, खाना वाला दे दे रे। अबे नहीं बाबा। खाना बन जा बन? नहीं। बता तो ना, चाहे गैस भरवा दी, चाहे लकड़ी लिया, लेकिन तब के कबो खाना भर ला और कबो ना होई मेला दी। हाँ, ओकरे पहले खाना तोरे भरा हो जात रहा ना। तब का, हमार बिटिया रहे फटाफट बनाई। अरे, हमरे बाप चिल्लात है। चिल्लात नहीं, जानू कि नहीं? चिल्लात नहीं, तार बाबू जान एकदम अंगरा दर रहे हैं खाए बदे। अंगरा दर। हाँ, 6 बजे से खाना बनाता है, देखा तो 6 बजे से खाना बनाता है। 6 बजे ना बनत बाटे। बस बनाओ तार। बोल, बाबू जी बताई देत है। बोल, बोल, नहीं बोल, ए, चुप रह, नहीं बोल। तू माजे झड़िए, तू लगाऊ है। हाँ, तो, हाँ, केवल हम खाने बनत है ने। तोहार ले आए के हम पछताती हूँ, सरवा कहाँ दूसर ले आइल ना, दूसर ले आइल ना। हमसे छुट्टी तो हो जाए, कम से कम ई घरे किचाई से तो हम दूर हो जाए। तो जाओ, खाना बना में इतना जौन मेला था, कैसे होई बतावा, आज 9 बज गए। हमसे ना बनता है, तार बिटिया बने दे दे ना, कह दे। ये खाना हम दुई बनाए, 2 घंटे, आधा घंटे बनाई नहीं। अरे नहीं, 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 2 घंटा में बनाई तो हमें पता रहे। हाँ, जानू कैसे यहाँ तब ना देखत रहे हैं। ना, कतराऊ का हाँ। अरे हम करे होई ना, तीनों आज करी, जानू के तोरी नहीं, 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 कि भौजाई करे और हम बैठ दे। अरे शर्म। हाँ। अरे छुपा देती है, छुपावत है ना, अच्छे जानत है। तो आज देखा था ही। हाँ, देखा। तोरे शर्म उरम ना आवत हो का रे? हमरे बुढ़वा सामने खड़ा हो, त इतना बलबल, बलबल उगले जात है। अपने बिटिया को नहीं मना कर पाता, हाँ? हाँ, ओके का मना करी तो बिटिया तो पतो है। हाँ, हाँ, जाइए दूसरे घर, तुमको पतो ना बनिए ना। अरे पतो बनिए तो वह देख जाई। हमसे बरबराजी ना, हम साफ साफ कह दे, खाना हो जाए, हम बुलाई देब, खा ले जाए। नहीं तो का करबी, 12 बजे खाना सही बनाई त। जा, जब हो तभी बुलाई देब। बनावा। तबे अपने मन के। कितना कुछ कायदा, कुछ खड़े वाला ना आवे, रहने के हाँ, ना खड़े वाला तो खा लेता, टाइम जाके बने, खा ले। हाँ, अपने मन के। अरे बाप रे बाप, ए, का बताई? हमसे ना बने, बनाई ले अपन। हाँ? ना बनी? नहीं। अब हम उन्हें बुला के लेके आवत ससुर के, आज तोहार जौन छोड़वाई देते ना, तोहार जौन चार गोजी रोज मिली, तब सुबह उठत समझ में आई। नहीं, तू देखाई दे ना बिया, तू देखाई दे। तब देखत आई, खाना देबी कि ना रे, बताओ। बनवत है ना, अबे बने ले थे, फिर जात है। खाना ना देबी? अरे भाई रे, का भला कि ना रे? कच्चा रखे, चुराव रे, भूख लगल बहुत तेज। बनाई के लिए आवत है। बड़ा तेज है, भूख लगल बच्ची, दे रे। बनाई के लिए आवत है, बाबू चला। हाँ? बनाई के लेके आवत है। बनाई के लेके बरबराजी में। अब हम आज ना घंटा बाद बनाई के भाई। इनका 1 घंटा से खाना बनत बाटे। आवाज तू घरे, आज हम तो होइस पार लगाउबई, हद होइ चुकी बाटे। मतलब जितना ही करा इहे उतने कम ही बाटे इनके साइकिलिए। पता नहीं कहाँ रह गया है नो। नहीं कहा था चली देखी का होत है, का नहीं, पूरा गाँव जान जाता है कि हाँ ओकरे यहाँ झगड़ा होता है, लेकिन इनका कौनो फर्क ही नहीं पड़ते, बस बियाह कइके लेके चला दिए देखावे बदे। हद हो चुकी कौनो चीज की भगवान का। का भाई, कैसन तै बड़बड़ करे, का भा? का बे, तो नहीं मालूम, सुनात नहीं रहा? हम कहाँ रहे थे, गल्ले बजारे ने? हाँ, गल्ले बजारे, जाता काहे न बजारे? तार माई बहिन हमार तो जियब रोक करे हैं। का भल, काहे का तोर मुँह फुलल है? का बात है? मुँह ना फूले, दिन भर कितना काम करी तो कुल करत है, तब वो कहा था तोहार छोटकी बहिन कि यही का नहीं करती, हो नहीं करती, 12 बजे खाना बनवाती। कहाँ हऊ? कहाँ? बाबू के लेके गई, बाबू कहाँ गई बाटे? कितनो कर तोरे घर में कम ही बाटे। किंजुआ? का भैया? यहाँ का अपने भौजी क्या बोले थी? 6 बजे से खाना बनाता, 10 बज गया इस समय। हाँ। अभी खाना बनाना है। हाँ। तोरे खाली टिपी टिपी बोले आवाला और कुछ आवत ना। तोरे मन बढ़ाई है। ये बनवत है, रोज ये बनवत है। तोरे मन बढ़ाई है। एक काम करता, निकल यहाँ से। इतने मुँह चल भाग, चल भाग, भाग यहाँ से, भाग। बहुत ज्यादा बोले ली। ऐसन करने? देख रहे हैं कितना बोलत है। बोले तो खाली बाबू मन कर बढ़ाए ना, क्यों ना? सुन, एक काम कर, है, ये रहा, पूरा का ना बनी खाना। सुन, खाना, खाना, सुन। अंडा लिया ले, ओके बाद अंडा रोल लिया ले, ते खा ले। और बुढ़वा, ओके दुनू जाए दे। चिमिर गिट्टी मती ने पिटी पिटी बहुत ज्यादा के बोले। अब बुढ़वा कहाँ? हाँ, ये कहता हूँ। चल जा, मत छोड़, छोड़, खाना, खाना बने, चल, छोड़। और बाऊ बहनी का खाए? बाऊ बहनी ना खाइए। आज एक दिन भूखा मरबी ना, तो उधर समझ में आई खाना कैसन होला। बहुत जब बोला ले ना कपारे में, तो समझ में आई। एक दिन भूखा सोवा, तब समझ में आई। हम और सब ना खाए जाए ना, दाई। नहीं, पागल हो का? नहीं, चलो। अंडा रोल तो कभी ना लेके आ ले। नहीं खाब ना, चलो, हम बनाओ, बनाओ, नहीं, कम समझ तो आ जाए। चल।